बहिन पियाई के बान्हे है, तब वही चाय डारत हैं। आधवे दूध तोहका पियाइत है और आधे लइके जाइत है हम गार के। ना कुछ खातेन पीतेन, दूधन के भरोसे त रहत हैं, दूधो न पिए के पइहें त काव करिहें। जाई हमहू जल्दी जल्दी भैंसिया लगाई लेई, नाहीं त अब्बे हमरे छोटकी कहे, "का जनी का जिज्जी इतनी देर से वहीं करत हैं।" अपना केहू जनी के नहीं आवे के मन करे, अपना जो कहा केहू जनी चली आवे, दोनों जनी का जनी का वही भीतरही में करत रहत हैं। ये पूरा बहरे का काम हमरे जिम्मे छोड़ देत हैं। का मन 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 करत आवत बा, जैसे कहूँ जहाज जात बा, का मन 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 करे बा। जाती हुए जहाज जहाज, जैसे लागत कबहूँ जहाज न देखे है। जाई भैंस लगाई लेई पहिले। काव है मनकत बाय, जहाज तो मनकत न्या, जहाज खाली आवाज करत की जात है। ऐ तो मन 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 करत बाटे। अरे, उ तो जैसे लागत बाटे डौनवा है, जवन मनइवा ये सैती डौनवा लै लै चोरिया करत हन, ऐसे लागत बा जैसे डौनवा आ उड़त बा। ए बहिन, 7 बजत बा, निक्के संझौ नाय भय, यही जून से डौनवा उड़े लागे आई के घरे घरे में। ए छोटकी, छोटकी, अरे दौड़ी आओ, देखत है बहिन, 7 बजत बा, यही जुनिया से डौनवा उड़ावे लागेन कुल मनइवा। अरे, ई हमरेन घरा क ओरिया जात बा, लागत बा आज हमरेन घरे क तलाशी लेत बा ई मनइवा। ले तलाशी ले, आज ना हम तोहका मारे ना तबई कहा। अरे छोटकी दौड़ी आओ रे, उहे लठिया लइके दौड़ी आओ, डौनवा देखत है हमरे ऊपर आवत बा रे। आवे हमरे लगे, आवे, हम कुछ पहिनेउ नाय हई। जब से बहिनी सुनत हई चोर आवत हैं डाउन लै लै, तब से बहिनी हम कुछ नाय पहिनीत, कुछ ना बहिनी, ऐसे खाली सिंपल बार झार के ऐसे घूमत रहित है, नाय त का जनी कहाँ बहिनी आए के चोराई ले आए हन। का भा जिज्जी, काहे भैंसिया नाय लगाओ? अरे देखत है रे, हमरे पुछवा डौनवा उड़त की आवत बाय, अपन जीव बचाए कि भैंस लगाई, लागे चाहे ना, कहे लाठी डंडा लइके आवत, हाथ लइके आवत हो। देखत हो बहिनी, देखा उहे कैसे आवत बा। अरे भागा जिज्जी भागा, भागा, ऊपरे के आवत बाय हो। देखियो कब से कहत हई। हियाँ दोनों मेहरारून सोवत हईन और धीरे से घरे में हले के कोशिश करे। धीरे धीरे जाया, धीरे धीरे, कौनो मेहरारू जागे न पावे। हम यहीं छुप जात हई, यहीं छुप के चलाइब और देखा करब, जैसन कौनो मेहरारू जगिहें तैसे फोन करब। ठीक बाय, धीरे धीरे जाब। आज तो बिना चोरी किहे न मानब, हलब जरूर चोरी करे। हैं, का बड़की जिज्जी सोहू नाई दे तू, सोते मिन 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 करे रहा तू। अब उ हला बाय घरे में, हम यही दूरे से देखब कुल सोवती हैं इनकी जागत। का है बहिनी छोटका, सोते में माछी भिन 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 करे हऊ। लागत बा मेहररुआ जाग जाए का? हाँ, हाँ, काने में ईयरफोन लगाए रहा, काने में, काने में से ईयरफोन ना निकारा। और हाथ जल्दी जल्दी चलावा, जल्दी जल्दी। हम निगरानी करत हई, इन्हन के जागे न पावे। बहुत जल्दी हाथ चलाया। डरिए लागत बाटे, कहूँ मेहररुआ जाग न जाए। यहर वहर पलथी मार मार सोवत बाटेन। कहनी का भिन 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 करे बाटे, रतिया में सोवे के नाई मिलत बाटे सुख से। भिन भिना, अब कान बंद कइ ले, सोइब आराम से। ये पता नाई बहिन चोराए भा कि ना चोराए भा, का जनी का करत बाटे घरा में इतनी देर से। अब थोड़िक दूरे जाई, थोड़िक दूरे से ओकरे लगे फोन करी, देखी त काव करत बा। आहा, जिज्जी, जिज्जी, हे जिज्जी, हा, जिज्जी हो, अरे डोरनवा हमरे मुड़वा पे उड़त बाई हो, अरे राम जिज्जी बचावा, बचावा जिज्जी, हमरे मुड़वा पे आई गया हो। का भई छोटकी, का? अरे जिज्जी, अरे जिज्जी, ड्रोनवा हमरे मुड़वा पुड़त बा। ए छोटकी, लाठी डंडा उठाओ, लाठी डंडा। आज ये काम डोनवा मोनवा का छोड़ब ना। अरे जिज्जी, डोनवा ना, ड्रोनवा, ड्रोनवा। काउ हम्मे देखात बा, दोनों मेहररुए जाग गे हइन। अब आपन ड्रोन तुरंत बलाए ली अपने लगे, लइके फरार होइ जाई। अब तो हाथ साफे कइ भए, अब निकल लेई यहाँ से। अरे दौड़ा बूढ़ा, घरा में चोर घुसा बाटे। अरे गोहार लागा, हमार घरा लूट लेत हइन चोरवा। गोहार लागा, गोहार लागा गाँव वाले। अरे डोनवा लइके लूट लेत हैं। चल छोटकी, चल गोहार लगावत की। अरे तनी बढ़ियन के चल तू जिज्जी, जानत ही हो वैसे घरे में चोर घुसा हैं, दोनों जनी के बस के ना हैं। आवत हई दुलहिन, आवत हई। अरे दुलहिन, अरे दुलहिन, बकसवा के तलवा अलवा टूट बा हो, सड़िया वड़िया फेंकी भ्या। ई तो चोरवा अनर्थ कई देहेन अनर्थ। अरे मोर जिज्जी, अरे मोर जिज्जी, कुल गहनवा गुरिवा यही में बूढ़ो धरे रही, कुल चला गा। चुप रहा बहिनी, हमरो तो चला गा, का तोहरे सबके देनई बूढ़ा धरे रही। अगर आज हमरे सब धरे होइत का पता बच जात काक जनी के। अरे का हम जानत रहे दुलहिन, का हम जानत रहे कि ओन्ने जहजिया लइके मन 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 अइहें, घर में चोरी कइ लेइहें, हम नाहीं जानत रहे। का भई बनवारी के माई, जैसे सुबेरवा से तोहरे घरा बहुत रोना पिटना परा बा। हे जोखू के माई, का बताई बहिनी, जहजिया लइके रतिया में आए, मन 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 कुल गहनवा गुरिवा उठाए लइ गेन। कुल बहिनी हमहिन धरे रहे, दोनों पतोहियो के अपना कुल उठाए लइ गेन। देखत हऊ कपड़ा चूड़ी ये कुल निकार के फेंक देहे हैं, बक्से के ताला तोड़ डारे हैं। तो बहिनी बनवारी के माई बहुत अनर्थ भा बहिनी, बहुत। का करबू बहिनी, अबहिन देखत हो कल्हियाँ पुरुब टोलवा में राम सुखावन भैया के, उनहु के घर में बहिनी आएन, बिटियो के गहना गुरिया यहीं धरे रही, कुल उठाए लइ गेन कुल बहिनी, उनहु काल दिन भर रोवत रही बेचारा। का करबू बहिनी, रात में कही तो पहरा देत जा, लेकिन सब सोई जात है। ए छोटका, अब हिम्मत ना हारा बहिनी, अब हम बदला लइके रहब। आज हमरे घरे में त बिहान केहू के घरे में जरूर अइहें, और हम रात भे अब ना सोइब। अब चलत हई हरियर हरियर बाँस के बड़ा बड़ा लग्गा काटब, जैसे डोनवा उनके आए ना, ना वही लग्गा से हम खींच के गिराई लेहे, त हमरो नाम मोटका देवी नाय। हिम्मत धरा बहिनी, हिम्मत। जहाँ एक्कै डोनोन गिरा ना, तहाँ सब डर के मारा चोरी करब बंद कइ देइहें। अरे जिज्जी, सही कहू, यही लागे टेंगारा बाका उठावा तो और चल के देख लग्गा काट काट लाई जाए। और गाँव भरे से कहे उठाए और सब लग्गा लइ लइ अपने अपने छते पर बैठे। देखत ना बिहान रात में उनका पकड़ लेन जात, हमें जवन चोरी कइ के भाग हैं। हाँ बहिनी, इहे अपने सबका काल्हे करई के रहा, जब हम भैंस लगावत रहे तबे आए है ना, लेकिन ये अपने सभे सोचे कि का पता ऐसे डरवावत रहा होए, चला गए होए। रात में बहिनी सोई जात गए निधर के, इहे है देख ल्या। अगर वही लागे अपने सब चौक में सोया होइत ना, तो उनके कितनी औकात रही है। लइ जा निमहुर काटू, जे हमार लूट के लइ गया है, तहार लड़का मेहरारू मर जइहें, मर लूटत है जवन। जाए दा दुलहिन, जाए दा, संतोष करा। नाही संतोष न करब अबे अम्मा, अब तो हम जिद ठान लेहे हई, अब गाँव भरे के जात हई जनाइब। हाँ बनवारी के दुलहिन सही कहत हऊ, हमहू चलत हई अपने दोनों बेटवन से कहि देब बड़ा बड़ा लग्गा काटें। बहिनी कल्हियाँ जोखू खियाँ काट गया है दुई लग्गा, उनके बिटिवे और बेटउवे काट काट धरे हैं। ठीक मारे कहत है चाची, जब तक गाँव वाले एकता ना बनइहें तब तक ऐसे चोरी होए। आज हमरे घरे में भय बा, बिहान और केहू को होए। अच्छा बहिनी, तू धइ दा कपड़ा लत्ता, अब हम जात हई गाँव भरे में जनाए के आइत है। हाँ ठीक बाटे जिज्जी, तू जनाए के आवा, तब तक ले हम टेंगारा बाका लइके चलत हई बसवारी में। चला दुलहिन, हमहू चलत हई तोहरे साथे, एक ठो हमहू काटब। हाँ चाची, सही कहती हो, चला चला, यही लागे काट काट लाइके धई जाए। आज राती को उनके उन्होंने दोनों तोरे तारे के बाई गिराई के। हाँ तो भैया लोग, जे केहू हमार वीडियो देखत होया, सब एकता बनाए लिहा, एकता। देखत कैसे गाँव में आवत है डोनोन, लग्गा काट काट धई लेत जा बड़ा बड़ा, और राती के जैसे आवे फंसाए फंसाए गिराई द्या, तोड़ ताड़ के धई द्या। हाँ तो भैया लोग, लाइक, शेयर, सब्सक्राइब करब ना भूलत जाया। फिर मिलित है आगे नेक्स्ट वीडियो में।